मैं, मैं, मैं। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, जादू चला रहल बा। लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। या झिनकू, झिनकू। का अम्मा? अरे बाबू, भैंसिया सुबेरवे से कुछू नाहीं खाए ही। अब म्याँ म्याँ चिल्लात ही, ले जाओ चराए लाओ ई। अम्मा, आज हमार पेट पिरात है, तू ही ले जाओ चराए लाओ ई। एक तो नवा नवा भैंस ही, अभी बप्पा कलिया खरीद के लेके आए हैं, कहूँ भाग वाग गई तब? अच्छा ठीक है, तो तू घरा रखाओ, और हम ही जाई थन चराए लाई थन, और का? ठीक है अम्मा, हम घरा रखाई थन, तू जाओ भैंसिया चराए लाओ। लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। चल, दोह, दोह, हट, हट। जी। देखे अम्मा, भैंसिया भागई ना। जी। हट रे, हट, हट, हट। बड़ी हरहट जानवर ही हो लागत है। ई तो डंडवा क दादा तनको समझते नाई ही बाप। ई केकर भैंस होए हो? अई बड़की भौजी हमरे का करत ही दादा, डंडा लेहे हो? अरे बड़की भौजी, ए बड़की भौजी। अरे सुखे भैया, कहाँ घूमत हो हो? अरे हम तो गए रहन बाजार, लेकिन तू ठेना का करत हो? अब का करी थन, देखत नाई हो कि का करी थन? इहे भैंस चराई थन। कल्हिया झिनकुआ के पापा इहे 35,000 के लइके आया हैं। 5 लीटर दूध दियत ही। 5 लीटर दूध देत ही तब तो बढ़िया है बड़की भौजी, तब तो जानो एक हिसाब से सस्ता ही पाई गए। और ई का हुए, पड़िया हुए कि पड़वा हुए जोन तरा है? अरे ई पड़िया हुए हो। तब तो तहार डबल चानी है बड़की भौजी। अरे इहो 2-4 साल में दूध दिए लागी। अब एकर महतरिया 5 लीटर देत ही, तो इहो कम से कम 5-6 लीटर से कम थोड़ो दी। कहाँ से लाइन ही भैंसिया ई? अरे अब का बताई, ई महाराजगंज बजरिया से लाइन ही। तो उतना दूर से कैसे लाइन बड़की भौजी? अरे पिकअप से लदाए के लाइन ही। 4000 रुपया भाड़ो लीसी दादा। तब बड़की भौजी यहीं का चरावत ही, यहीं रोडवा पर यहाँ का धरा है दादा? अरे जोन उ दखिनैया के खेतवा ना है, अरे जहाँ सभवा बैठा ही सभवा। हाँ, हाँ, कहा हो, समझी थन। जहाँ सभवा बैठा ही, वह मेड़िया पइहाँ बहुत घास है, और उहीं लइके चली जाओ। कसम से बताई था, आधा घंटा में यहाँ तोहर भैंसिया के पेटवा भर जाई। ठीक है, तब वहीं ले जाई थन सुखे भैया। तनिक डर लागत है कि अबहीं नवा नवा ही, कहूँ भागे ना। अरे नाई भागी भौजी, बछियवा नाई ही, ई पड़ियवा कहिया छोड़ के भैंसिया कहूँ जाबे नहीं करी, तू निश्चिंत रहो, ले जाओ। ठीक है, ले जाई थन सुखे भैया, वहीं चराई ली। तब ठीक है भौजी, हम चली था ना। ठीक है भैया, ठीक है। चल, दोह, दोह। हट, हट। जी, बड़ी हरहट भैंसी बाऊ। जी, हट रे, हट, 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 हट। जी। अरे, ई किया हुआ हो, हमरे धनवा के मेड़िया पइहाँ चरावत है? मने दादा घसिया ओका रखाए रहेन हम। और किया हुआ धनवा के बिचौन लइके गा है चरावत है? अरे दखिनहिया, हम ही हुई रे। बड़की जिज्जी, ई आदत तो तोहार नाय नीक लागत है हम्मे। मने हम घास रखाए रहेन यकाई, और तू चरावत हियो। अरे हम नाय जानत रहे कि तू घसिया रखाए रहियो, न तो नाय लाई दादा कड़कड़ात हियो इतना। तब कड़कड़ाई काहे ना बड़की जिज्जी, आपन चीजिया तो सोना समझत हियो। अब ये कुल्ला दूध मांगी तो नाई देबो। देबे काहे नाई? तो तू कहिया आयु मांगे कि जवन हम तुमका दूध नाई दिहन? अई धनवो तो खियाए ही बड़की जिज्जी। अ दादा जानत हियो कि सूखा दाहा महिया वैसे एक एक अन्न के अकाल है, और तू भवा कीन तिहैया नुकसान करावत हियो। बड़की जिज्जी, अब यहाँ से ले जाओ भैंस, निकालो यहाँ से, निकालो। ये देखो, पाँच छह बार खवा लिहू, पाँच छह बार नुकसान कर दीस कि नहीं नुकसान किहिस? ले जाओ यहाँ से, निकालो, निकालो। ले तो जाई थन भैंस, लेकिन भतार काटो हमरे घरे या हमरे दुआरा पर आई गयू तो मार देब, गोड़ टूट जाई। बता दी थन, और ना हमरे खेते में हलेव, नहीं तो हमसे बुरा केहू होइहे नाई। चल रे, हट, हट, दोय, दोय। और भैया, आप लोगन से रिक्वेस्ट है कि हमरे वीडियोवा कहिया लाइक कर दियो। और चैनलवा के हियाँ सब्सक्राइब कर लियो। धन्यवाद भैया लोग।